तू बैठी हो, हाँ? और हम बरस कई के तबे खेते में गए ही, तो घास निखार पूरा बहरे करे। Baba Booey. रत जाए ना सकतू? बड़ा ऊपर गई बाटा है। रउआ था जौन हमका। का करू बताओ? हम एक घरा कमवा नाहीं करित का? घरा कमवा करत। नहीं। ऐसा नहीं। आज तोहार माई बनाई देती ने। हम नहीं बनाई थे। ढेर के जिन बोलू, बता देते। सवेरे से जाए खेते में हुआ, हम कहीं अपने मेकअप करे बैठी हैं। मेकअप न करी, के था मिलिया काई बाटे बी के बताउता ना। ये सब घूमी का पकड़न की नहीं? तो ढेर तो बोलू जिन। बोलू जिन गई के। आई है। रात खतनी घास उपार काय होई तो वह बहाए देतन हम। एक बात कान खोल सुन ले। शादी ब्याह लिए का बाटा ना? ठीक है क्या? तू तो का बैठा अगर खिया हो तो बतावा, ना खिया हो तो बतावा। बतावा, आवाज जिन करा। ढेर समझी ताऊ जिन बात करता। जे पहले टिफिन पैक कराओ थे गोड़ हाथ धोई के। ए सुना, ड्यूटी जाए के 10 बार ना उतरब खटी नीचे, समझ में आए, हमारा माटी लग जाए। एकर माने हम जाई ले ली। इतना बढ़िया से हम गोड़ हाथ धोए बैठी बाड़े, तब ले फिर नीचे उतरी इनका आई। जाला टिफिन। अबे खेते में काम करी का होते, जाई टिफिन ले ली, वो ले जा। अरे बहुत उखाड़ के ना ये बाटा खेते में, चाटी घासे का उपाड़ देता है, बताओ छाड़ता है। अब ना उतरब नीचे, अजीब से मेहरारू बाटे। का अजीब से बतावा? ए टिफिन में खानवा भर दे, हम गोड़ हाथ धोई का। अच्छा, जा गोड़ हाथ धोई का टिफिन लिया, जा। तेरे 10 दाई गोड़े में छियारी माटी लगाई। तब नहीं धोई धाई बैठी रहे हैं। बड़ा उपाय में अथवा बाटे। ये तो का बताई, ये भी हम जाए चुके हैं। ये गुरु मातर के फंसा दे, ना तो इनका हम भगा दी घरे। अब तो बियाह कहीं नहीं, बियाह भी नहीं था। उतनी दूर चला गया गोड़ हाथ धोवई, अब देख टिफिन ना ले पावत है, जा ले ले। तोरे कुछ समझ में आवत, खेते से आवत गए, हाथ गोड़ धोई गए थे, पानी नहीं लिया है। हम बहुत गोड़ धोए के बैठी बाटी, हमरे माटी न लग जाए, उतरबे नीचे मत। मतलब तोरे माटी लग जाए, हमें लग जाए, चले। जाता नहीं लेता, बकवास करता झूठ है। ये वो मादर चोद फंसा दे, नहीं तो काम का रखी, भगा दी तो तुरंत। जा बताई, हम हमारे माई बाबू को सारा। अब चली उतरी नीचे हम। अब लग जा माटी हमरा, फिर हम गोड़ हाथ हो गई। इतनी अच्छी वैसे बाटी हम, इनका सजबो न करी। वही खटा तू अपन खटा बना समझ नहीं। अरे बोले जिन। जा कमाई के खियावा हमका, बस इतने जानी थे। बियाह कमाई समझ नहीं आई। बियाह शादी करे बाटा वैसे ही। अब पैसा चाहे आवा देबे तो। पैसा ज्यादा उठा रहा। टिफिन लिया के तो सुनात नहीं। ओ, इस जीवन की यही है कहानी, इस जीवन की। अला पानी हाथ गोड़, पानी हाथ गोड़ धोई। धो हाथ गोड़, लिया के कुर्सी बैठा, लिया के कुर्सी बैठा। ले बैठ जा। खोल गोड़वा। आई थी बिनी, बिनी। दा। बैठ जा। थक गा ज्यादा का? थकाई नहीं लागे, काम से आवत है कि। मिद्दी का मुड़वा? नाही रहा, मुड़वा जिमी जे। का भा? रहा दुई आराम बाटे। आराम बा? का पैसा पाए? हाँ, पैसा मिला। दा, धई दे। ले, जब तोहार इच्छा कर, तो हालत है। दे। 8000 बा। चला, बहुत बात यार। अब उसी स्टैम्प ले। स्टैम्प ले बाटा? हाँ। चला, का आप कमाई भर दे, हैं? हाँ, तो ओकर बहुत अच्छा लागत बा। हम लियावत ही जहाँ तू हमें पता चलत बा ना, कैसे मेहनत करते। अच्छा, तो हुआ आज समझा कि नहीं? ई पैसा पौती कैसे बदल जात रे? का तो तहुआत रहत ना। No, no, चलो, बैठा, आराम करो। No, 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 no. बड़ी पागल मेहरारू, पैसा पौती बदल जात है। एकरे लिए हमें कुछ करे ही पड़े। का है? अति खानवा काहे नाहीं बनाए? जान दे, इतनी टाइम हम ड्यूटी जाइत ने। तो का चाहत है? अपना खाना बने बस, समझा कि नहीं? तो का चाहत है, बताओ? बनाई लेवा खाना अपन आई है। सब रात ड्यूटी बाटी है, का कमाई भवा रहत है। तो का चाहत है, ये बताओ? कतौ मरे तो तब छुट्टी होता, मेरा तो तुम मर बुड़ जाता, हमारा जीव छूट जाता तोसे, समझा? एक दाई 15,000 दे, एक दाई 10,000 दे, ये तो कोई 8,000 दिखावत है। तो अगर लाख रुपये चाहे? नहीं। लाख रुपये चाहे तो? नहीं आई है। आ, सुना पहले, और अपन खाना बना ले, समझा कि नहीं? आज हम शाम में बनाऊ ना कुछ। तो मैं तोहरे मन को। हाँ। जवन तू कहबू वही होई। तब मर जाता तब ठीक रहा था, तो लड़ फिर के। इतना तगवाए जी, जान ले। जाता, जाता ड्यूटी, बकवास मत कर, समझे ना? ठीक है, कि चांद पैसा करे? चाहे बस। ते पैसा भूखी है ना? हाँ, पैसा भूखी है। तोरे जिए के नाहीं, समझे? तो फिर उल्टा पुल्टा बोलत। हाँ, जा। और पैसा मांगे आया। जौनी दिन लड़ भिड़ के मर जाए, वह दिन पता चले कि कत्ता हुआ अब। जा, जब लड़बे तब देखा जाए। पैसा हम कहते हैं, जो हम रखे रहा खुदे अपना। अरे हाँ, गजब बतावा तुम। और का? वो चला गए ड्यूटी। जाई हम थोड़ से मतलब मार्केट के कुछ सामान ले लिए अपना के। अब पूछबो कहीं तो पैसे बता दे, किहाँ दे, वहाँ दे, एका के, ओका के है। अब एक तो थोड़को सिम करब हम। जाई कुछ मार्केट के लिए अपना मेकअप सामान ले ले हम। बोलिए मैडम, क्या चाहिए आपको? ये सामान दिखाइए हमको। क्या? मेकअप का। देखिए मैडम, गार्नियर फेस वॉश है, महंगा तो है मैडम, ये 179 रुपए का है। कोई बात नहीं, इनको जो नंबर 1 का जो सामान हो वही दिखाइए। ये देखिए, स्क्रब, एवरी यूथ का स्क्रब है, बहुत ही जानदार, बहुत धमाकेदार है। इसका लगाने से चेहरे से जितने भी दाग धब्बे होते हैं, सब हट जाते हैं। ये सेसो ऑयल है, बाल बहुत लंबे होते हैं, चिकनाहट के साथ भी हम काली में एकदम हमेशा हसीन रहते हैं, ठीक है? और बस करा हे भाई, बस करा, हम थक गए हैं। तुम्हारे बस के नहीं बाटे। बैठा यार, हो गई करे काम यार। क्या होता? अच्छा, हमरे बुखार होत बाटे यार, आराम हमरे नाहीं होत बाटे। ई मजबूरी कारण चला आए काम। नहीं आए तो भाई घरे रहा जाए। इतना खट खट पैसा लइ जाते, लेकिन हमार मेहरारू हमें कुछ नहीं समझे, हमें जरूरत ही नहीं करे। नहीं। का करी भाई, पूछा जिन, स्थिति हमार बहुत डाउन चलत यार। तो जान लाज कई दिन से बुखार होत बा, हम यार अपने दवाई ना ले पावत है, लेकिन ओका बुझे से कुछ घटा रहत है, कि आई ओका दे दी यार। आराम कइले दवाई आवे ने। अरे भाई, का आराम कइले? आराम करत तो घरे रहे लागत है। ऐसे एक रोटी कहूँ सब। ऐसे कई दिन चलबा बतावा? अरे पूछा जी, का करी यार भाई, जौन बीतत ऊपर अब करा भाई। अब देखत है बुखार आज कई कई दिन से होत बाटे। आराम। तबीयत ज्यादा खराब हुई जाए ना। भाई हमार मेहरारू जौन डाइन बाटे, अगर कामे जाब घरे डाहत। एकर मतलब है कि बुखार हो जो अब जान लो, बुखार हमरे कबो काम करत नहीं का। यार मजबूरी है। अब इतना जगह काम ढूंढत में हम जान लो बुखार में हिम्मत ना रहेगी हमार। का करी? कल मिस्त्री। अरे भाई, देखा कई बजा यार, ढेर टाइम हो गया। मिस्त्री भाई, अरे मालिक जवान भैया तो काम ही करे, इनको कौन काम है? अरे 6:30 बज गए। 6:30। यार छुट्टी टाइम हो गया, जाना। चला, चला। चला ठीक। चला भाई, ठीक है, चलो, चलो भैया, भैया। चलो उठाओ, बोतल सब धरना उरना धरा अंदर। चला। मैडम, आपका बिल 5000 रुपया हुआ है। ठीक है, पैक कर दीजिए इसको। ठीक है। ठीक मैडम, ठीक। कै रुपये स्क्वायर फीट बा भैया? वही चला था 135 में। सेठ जी, आपका माल हो गया, पाँच बोरा। सेठ जी, हमारा हिसाब कर दिए, हम घर जाए। अच्छा, कितना हुआ? सेठ जी, 100 रुपये। 100 रुपये? हाँ, सेठ जी। और कल टाइम से फिर से काम पे आ जाना। ठीक है, सेठ जी, ठीक है? ठीक। ठीक, ठीक, ठीक। मिस्त्री पैसे देगा और हम जाते घरे। हमें लड़के तबीयत खराब बाटे और हम काम न करबे। अरे यार, पूरा दिन का ही ले, पैसा पूरा लेके जा। नहीं, हमें इतना दिन चाहिए, जितना हम करे उतना हमार दे। पूरा दे दे? हाँ, जितना हम करे हमार पूरा दे। ले। ठीक, चल। जिस्म की मौत से फिर क्या डरना, इस मिट्टी का हम क्या करना। अरे यार, ये यार। लागत गाड़ी की लड़ाई है ना। उठाओ, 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 उठाओ। यार, अगर कौनो बाइक से ठोकर बेचारा मर गया। कैसन भीड़ देखात है यार। यो कुछ होइ गवा का गौना में? क्या भीड़ लग भैया? बोरी उरी ले आ, ले आ। अरे का होई गिन के? अरे एक्सीडेंट हो गया। अरे राम हो। मारो इसे बस। अरे राम हो। हाँ, ले आ, बोरियो ले आ, बोरियो। अरे बोरी ले आ हो। अरे भगवान के का होइ गया हो? अरे मैं सवेरवा बहुत ऐसे झगड़ी रहे भगवान, इनका काम कहीं दे रहे। अरे राम हो, अरे का होइ गया हो तोरे? अरे राम हो, ऐसे ही लागत रहे। अब तोरे जिए कब नहीं आए प्रभु। ये थोड़ा पकड़ा होगा। अरे के हमका पैसा बचे हो कमाई के? अरे के हमार हर इच्छा पूरी करे राम? मत ले जा इनका। अरे हमका बहुत मानत रहना, मत ले जा। अरे राम हो। अरे उठा, अरे उठ जा के हमारी इच्छा पूरी करे। ये हमका हमेशा खुश रखत रहे, लेकिन हम इनका हमेशा चाहत रहे। अरे मत ले जा इनका, मत ले जा इनका। मम्मी, मम्मी, सब देखे जाते हैं मेला, हमहू जाबे। मेला देखे जाबा? हाँ। कहाँ पाई भैया पैसा हम? जब तक, पहले सुना, जब तक तुम्हार पापा रहे तो दे देन पैसा भैया, हम को अपन अच्छे से पहनत खात रहे, लेकिन आज तुम्हार पापा नहीं भैया, आज हमका उनका कमी एहसास होता। कितना ज्यादा हमका आजादी से रखत रहे ना, लेकिन हम कुछ ना समझ पाए। मत रोवा, सुना, मत रोवा। कहाँ से पाए पैसा बेटवा हम? हे भगवान, हम कैसन औरत है भगवान, कि अपने पति के दर्द कबो ना समझ पाए हम। हर वक्त उनका सिर्फ पैसे पैसा पे तुली रहे, उनका जान कभी नहीं देखे हम। वो कहाँ से भी कैसे भी कह के ले आवत रहे प्रभु, लेकिन हमार सबकी इच्छा पूरी करते रहे। आज हमका एहसास होत प्रभु, उनकर कमी आज हमका बहुत एहसास होत। हर वक्त हम पैसे पैसा उनसे मांगत रहे और चाहे जहाँ से ले आवत रहे, लेकिन हमेशा हमका पैसा से आजाद के रहत रहे। लेकिन आज हम किधर जाए प्रभु, किधर जाए? चुप हो जा, मत रो जा, मत रो, चुप हो जा। कहाँ से करे भैया, हम कैसे करे? अरे, आज हम बहुत याद आवत। चुप हो जा, मत रो जा। चाची। के आ? हाँ, मम्मी चाची, हमका अपना ये काम दे चाची। काम दे दे। चाची, हम बहुत परेशान है चाची, हमार लड़कन भूख से मरत हैं चाची, हमका अपने यहाँ कौनो काम दे दे चाची। हमरे हियाँ कौन काम बा? काम तो बहुत बा, लेकिन जानत हऊ हमरे हियाँ के मनई के, यहाँ मेल के हैं, कहीं की जरूरत हो, अपने मन के काम दे दिए है उनका। ए चाची, हमसे एक पैसा कमाई धमाई होता ही नहीं, तो काम देत है, हमार मनई बहुत बेकार है, जानू। चाची, कौनो दूसरे घरे ले रहा, कौनो काम मिल जाए। चाची, हम कहाँ से जियाई आपन लड़का? हमका जानते हैं, हम एकदम विधवा हो चुके, हमारा आदमी हमका छोड़ चला गया। मजबूरी सबके जानत है, लेकिन हमरे घरे के मनई बहुत दूसरे टाइप के। हमार लड़का भूख से तड़पत है। नहीं तो काम दे अब हम कहाँ जाए भगवान? इतना कर्जा रहा है, इतना हमका मरी है, अगर अब कैसे सुनी है? कहीं कि हम खट खट लई आई खुद ही के काम नौकरी वालन के रहता तो रे जानर नाई है। ए चाची, अगर पहले चीज जंगलवा दिखाए होई तो का करे के? जा देखा दूसरे घरे दुआरे बन। भैया, हमका अपने यहाँ कौनो काम दे दे। हमार लड़का भूख से मरत हैं भैया। हम सुना, सुना। पैर पर थई हैं। सुना, सुना, हमार बतिया सुना। बहुत परेशान है भैया, बहुत परेशान है। पैरवा छोड़ा तो बतावत ही। पैर छोड़ा, उठा, खड़ी हुआ। ये बतावा, आज समझ में आई है का तोहरे? हाँ, आज समझ में आई है? इहे चीजिया जब तोर आदमीवा जियत रहा, तो रोज एक दिन बैग टांग के तू रोजे बाजार जात रहू, मेला ठेला जात रहू। का भा, अगर उहे पैसवा आज जोगाए होतू, तो काम देत कि ना देत? हाँ भैया। हाँ? हम नहीं जानत रहे, हम काहे संती नहीं जाए। हाँ, तो जाने चाहे कि ईश्वर कभो भी समय कब पासा पलट देत है, ओका याद रखे चाहे न। तब तक हो बुढ़ू जमू, घूमू टहरू, चोटहिया जलेबी खाऊ। अब जा, काम नाहीं हमरे हियाँ, जा, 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 दूसर। हाथ जोड़ दे भैया। हाथ जोड़ा चाहे गोड़े गिरा, ऐसे मतलब नाहीं न, तू जा। हम आपके चूल्हा बासन करब, जवन कही वही करब आपके। एक काम हमका दे दे भैया। तोसे चूल्हा बासन नाहीं करावे, तू माफ करा, चला आपन देखा दूसर दुआर जा। आज तू सही रही होतू न, त इहे गौवा, इहे हमही तोहार पूरी मदद करी। लेकिन तोहार जवन आदत रही न, उ ठीक नाहीं न, जा। तू जा भैया, जा दूसर दुआर देखा जा। हे भगवान। उठा, समय केहू के छोड़त नाहीं। जब समय के तू छोड़ देबू तो तोहू के छोड़ दे। निकला, जा। हे भगवान, अब हम कहाँ जाए भगवान? आज याद आई है। खुश रहा, खुश रहा। आशीर्वाद, आशीर्वाद। केस भैया, का दिक्कत है? काहे रोवत हो? हम बहुत परेशान है दादा। केस हमें का है? हमार आदमी मर गया दादा, हमार लड़का भूख से मरत हैं। कैसे खत्म हो गई? का बात रहा? दादा, एक्सीडेंट में खत्म हो गए हमार आदमी। हमका कोनो काम दे दे दादा, हमार लड़का भूख से मरत है ना। अरे बाप रे, इते हम आज जान पाए। दादा, हम बहुत परेशान है, बहुत दुआरे गए दादा। ठीक है, तोहार मदद होए, टेंशन जिन ले, पहले चुप रहा, चुप रहा पहले। ठीक है, का मदद चाहिए हमसे आप? हमें कोनो काम दे दे। काम चाहिए? हमका काम चाहिए। ठीक है, काम आपको मिल जाए, वो बात नहीं है, लेकिन एक चीज ही बतावा, इतना परिस्थिति तोहार खराब आई है, तोहार कम से कम 20 साल शादी बियाह भय होई, हम देखत ही, और ओकरे बावजूद इतना जल्द, अब कितना दिन खतम भए भए? 5-6 महीना होत दादा। तो 5-6 महीना होइ के खतम भए, इतना जल्दी तोहार लड़के खाए बिना मरे लागेन का? 20 साल में कुछ कमाई धमाई के धरे ना रहू का अपने लगे? नहीं दादा, वही तो हम भोगत है, बहुत बड़ी गलती किए दादा। तब तो हम देखत रहे कि रोज एक साड़ी बदलत रहू। यही अगर बचाए के रखे होतू तो आज पैसवा कामे आवत कि नहीं आवत तोहरे लड़के बच्चे के? हाँ दादा। हैं? आज तब नाई सोचू कि हम दुई पैसा अगर जोगई के रख देई तो भविष्य में हमका काम दे, तो आज ई तोहका दिन न देखे के पड़त। आज मोके एहसास होत दादा। अब एहसास होई का मतलब है, बतावा? एहसास होत कि जब वो रहत रहे तब एक एक पैसा जौन पाए तो उड़ाऊ खूब आपन। उड़ा जमा। कबहूँ पैसा के कदर करबे नाई भऊ। कबो नहीं के। हैं? दादा, कबो नहीं के। अब एहसास होत है ना कि पैसा के कदर करे चाही। हैं? हाँ दादा, आज हमका बहुत एहसास होता है कि पैसा का। ठीक है, तोहार जौन होए हम मदद करब, ऐसन बात नाई है, लेकिन भविष्य में ध्यान दे कि पैसा का दुरुपयोग जिन करा, पैसा बचाए के रखा, भविष्य में काम दे। अब आइंदा ऐसन गलत काम जिन किहो, ठीक है? न करब दादा। ठीक है, हम तोहार काम की व्यवस्था करते ही, ठीक है? ठीक। आप रोवा गावा जिन, हम तोहरे काम में हम व्यवस्था कर देते हैं बहुत जल्दी, 1-2 दिन में मिले हमसे। ठीक बा दादा, आपका बहुत बहुत एहसान। ठीक है, जाइए आप। चल दे दादा। हाँ, चला, हम व्यवस्था करते ही आपके बहुत जल्दी। हम सब कलाकारों की तरफ से प्रणाम है। और जो हमारा ये चैनल चल रहा है, आप लोग देख रहे हैं, यस यस देहाती कॉमेडी हमारा चैनल है। और इस चैनल पे जितने भी वीडियो अभी तक गए हैं और आज का जो वीडियो बना है, उस वीडियो का नाम है मर के भी साथ रहेंगे। आप सब जो है इस वीडियो को देखिए और इससे भी बढ़िया वीडियो आप सबको देंगे। और इसी के साथ हमारे साथ दे रही जानकी पटेल, इनका भी एक चैनल है जानकी जौनपुरिया, इनका भी चैनल चल रहा है। आप लोग सभी दर्शक हम लोगों को आशीर्वाद दीजिए। और इस वीडियो में और भी दर्दनाक आपको सीन जो है लेकर के हम आएंगे। और जो भी कलाकार, जो भी हमारे स्टाफेस काम कर रहे हैं इसमें, हम ये चाहेंगे कि और भी आप लोगों का आशीर्वाद मिले, आप लोग देखें, सब्सक्राइब करें, लाइक करें और जो है हमारे चैनल को आगे बढ़ाएं। और जितना ही आशीर्वाद मिलेगा आप सबका, हम लोग जितने भी कलाकार हैं उतना ही उत्साहित होंगे और अच्छा भी करने के लिए हम लोग हमेशा जो है सोचेंगे कि कितना बढ़िया आप सबको वीडियो बना करके दें और आप लोगों को अच्छा मिले। और ये हमारे जानकी पटेल हैं, आप लोग जो है इनसे मिलिए। हाय दोस्तों, हम हैं जानकी जौनपुरिया और हमारा एक चैनल है यस यस देहाती कॉमेडी, इस पे हम काम कर रहे हैं, और दूसरा है जानकी जौनपुरिया। तो दोस्तों, हम आप सबसे यही रिक्वेस्ट करेंगे, ज़्यादा करके बहनों से रिक्वेस्ट करेंगे कि आप लोग जैसा हम किए अपने पति के साथ, पहले स्टार्टिंग में किए थे ना, कि मतलब हर वक्त पैसा, पैसा, पैसा ही कर रहे थे, और लास्ट में मेरे पति जी गुजर गए। ये बात हकीकत, हमको कष्ट है आज इस मतलब चीज से हमको बहुत कष्ट है, सच में बता रहे हैं आपको। और दोस्तों, हम तो यही कहेंगे आप सबसे, आप लोग अपने पति के साथ कभी ऐसा मत करिएगा, क्योंकि पति के रहने से जो आज़ादी मिलती है ना, वो गुजरने से कभी नहीं मिलती सारा। और पति तो परमेश्वर ही होते हैं, वो कहीं न कहीं से आपकी सारी इच्छाएं पूरी करते हैं। लेकिन हम तो सभी बहनों से यही कहेंगे, आप उनका भी दर्द समझिए और जैसे वो कहते हैं आप लोग वैसा ही करिए। हमारे वीडियो बनाने का यही मकसद था बहनों, कि आप लोग अपने पति का भी दर्द सहिए और जो कहते हैं वो करिए, उनका भी सपोर्ट करिए। कैसे क्या करें क्या नहीं, हर वक्त अपनी फैशन में मत रहिए, क्योंकि आपने देखा हम पहले कितना फैशन कर रहे थे, लेकिन आज मेरे पति के गुजर जाने से मुझको कितना बड़ा कष्ट है। छोटे छोटे बच्चे हैं, हम कहाँ लेके जाएं, वो हम ही जानते हैं। और हो सके तो आप सबको ये वीडियो कैसे लगा बताइएगा कमेंट में, और हमारा चैनल आप लोग सब्सक्राइब कर लीजिए और ये वीडियो थोड़ा लाइक करिए और हम सबको भी थोड़ा आगे बढ़ाइए।